पहली बात ई कि हमार नाम है मिट्ठू हलवाई, और दूसरी बात ई कि हमका टकलू कहा जिन। तीसरी बात ई कि यह अकेल दुइ ठो का करबा? सुन मिट्ठू हलवाई, तोका चाय दे से मतलब, पंचायत नहीं। एक ठो पियब, एक ठो मूड़े में लगाउब, उहो तोहरे, समझ ले। अरे यार, पूछ लिया तो कोनो बेजा कह दिया का? हमार नाम है बनवारी और हम हैं सब पे भारी। और? और सब बढ़िया है, आपन सुनाओ। चलो बढ़िया है, बैठा, चाय देई थी। लहरिया लूटे राजा, लहरिया लूटे राजा, मुहवा पे डाल के चदरिया, लहरिया लूटे राजा। सुनो मिट्ठू हलवाई। हाँ, बोला। एका बताई दे, काहे बरे दुइ चाय मांगे हैं, नाहीं तो सोच सोच के मर जाई। अरे मूड़े के बार झरा, बाउंड्री लाइनो झर जाई, शंका के मारा। बात यह है ना कि दुइ चाय काहे मांगा है, हमार पार्टनरवो आवत बा। हम तोसे पूछा है का? नाहीं, हम कहा बताई दे, नहीं टेंशन में रहबा। हम पूछा है का? हाँ? अरे यार, भलाई के तो जमाना ही नहीं है, हम कहा बताई दे। ऐसा है, मुन्न बाबा है तो बैठा रहा चुपचाप, पी ला चाय और निकल ला पतली गली से, यो समझ ले। यार, तू चाय बेचत के धमकी देत है सब लोगन के। देखा, हम नौकरी नहीं करत केहू किहाँ। तब? ये हमार धंधा है, बिजनेस है। अब बिजनेस सीना चौड़ा कइके किया जाता है, मूड़ी लटकाए के तो नौकरी करत है। ढेर के चौड़ा मत करा, नहीं बरवा झरब ना, सिनवो फाट जाई। अब ये तोहसे का तकलीफ बा? कुछ नहीं भैया, लाओ लाओ चाय लाओ। अरे यार मिट्ठू हलवाई, तनी दूर होके चाय बनावा, नहीं जर बर जाबा। तुम यार बहुत हाइटल आदमी हो। तू हमहू से ज्यादा हाइटल है। तू यार चुपचाप बैठा रहा, नहीं चाहिए मुंह से दवाई पिया देब, ही निपुर जाबा, समझे कि नहीं? हमरे इतना चिंता सताए बा, तोहका ये मजाक सूझी बा, अलबी तलबी ही छाटे आ। महोदय, हमका पता बा, ई जौन तोहरे अंदर चिंता बा, ओकर कारण मेहरारू होई। अरे हाँ भैया, तू तो बहुत ज्ञानी पुरुष निकला। हम तोहका बहुत गरियावत रहे, तोहका लंड समझत रहे, चूतिया समझत रहे, तू कैसे जान गया भैया? ए भैया, जैसे पाप के घड़ा भरे के बाद मृत्यु होइ जात है, वैसे खुशी के घड़ा भरे के बाद फट जात है, तो बियाह होइ जात है। एकदम सही कहा भैया। का नाम बताया रहा? बनवारी सब पे भारी। खाली बनवारी नाम बतावा करा भैया। जब तोहू मेहररुअन से अपने परेशान अहा, तो ई बात मत बोला करा सबके कि हमार नाम है बनवारी और सब पे भारी। अरे यार, घर पे नहीं भारी हूँ, बाहर तो भारी हूँ। ए भैया, जैसे मेहरारू ना अपन संभार जाए, उ समाज के संभारे कैसे जाई? अरे यार, अब तुम ज्यादा मत बोलो हमारे बारे में। ए, हट रे। देखिए महोदय, जरा तमीज से बात कीजिए। अच्छा, तो अब हमका तमीज सिखौबे, हाँ? उतर। अरे महोदय, तमीज से बात कीजिए, आप हमारा अपमान कर रहे हैं भरे बाजार में। अच्छा, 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 चल साइड हट, उतर, हमका जाए दे, निकल। अगर ऐसी बात है तो अब तो हम नहीं उतरेंगे, तुमको जो बिगाड़ना हो बिगाड़ लो हमारा। हमारा नाम है बनवारी, हम हैं सब पे भारी। अरे यार, तुम क्यों नहीं उतर रहे हो? उतरो, तुम्हारे बाप की है क्या? हाँ, हमरे बाप की है, नहीं उतरूंगा। क्या कर लोगे, क्या उखाड़ लोगे? अरे यार, बहुत बड़े लतखोर आदमी हो तुम, दूसरे के बाप को अपना बाप बोलते हो, शर्म नहीं आती है क्या? अरे साला, ये तो गड़बड़ होइ गया यार। हला यार, उतर गए, चुन्ना सदाए तोहरे अंग्रेजी छाड़ के धई देता है, उतर जाओ, उतर जाओ। ले, बड़ा खुश होइ गया। 2 मिनट कहूँ बैठ जाए तो बैठे नहीं देते, केहू न केहू आए के चुन्ना सतावे लागत है, उठाई देते। ले भैया बनवारी चाह। अबहीं के लियाए, मरे के बिहान भय। तोहरे मुँहे लागब बेकार है। कुछ कहा का यार? नहीं भैया, हम कुछ नहीं कहे। ई का है हो? का हो? ई चाय दिहा, पोलियो ड्राप? भैया जवन बा तवन दिहे। यार तोहार लोग एक बात समझ में नहीं आवत, दिन के दिन चहिया के कुल्हड़वा छोट काहे होइ जात बा, हाँ? भैया महंगाई बढ़ी जात बाटे, अब 5 रुपया में का लेबा? का? 5 रुपया के? अबे यार, हम तो सोचे 2 रुपया के होई। 3 रुपया के तो खाली कुल्हड़वा ही बा। बोले तो ऐसे है, चहवा पिए के बाद जैसे कुल्हड़वा जेबी में लेके घरे जाबे। का करबा भैया, महंगाई बहुत बढ़ी जात बा। अरे यार, ऐसे से अगर करबा ना, तो कबहू 10 रुपया में सूंघे के मिले चाह। ठीक है क्या भैया, ऐसा दिन आवे वाला बा। छोटवार मनई तो चाहे ना पी पाई, खाली हमरही जैसे लोग चाय चाय पी सकत हैं बस। भैया, ई घर ना होए, होटल है, होटल। तब? तब का, यहाँ लोटा भर चाय ना मिली। मतलब कि तू दिया लइके घरे घरे देखे जात है का? केहू एक लोटा पियत है, केहू पाव भर सर। वो तो देखिन के पता चल जात कि लोटा भर पियत मनई घरे पे कि पाव पसर। चल तुहू एकदम जल्लाद जैसा दिखात है। देखो, जेकर घर शीशा के रहत, वो दूसरे घरे पत्थर नहीं मारत। अरे यार, ई का दे दी है यार? काहे रतौनी होत का कि दिनौरी होत तो का दिनवा में नहीं दिखात पाते, आन्हर होइ गया, लकड़ी के चश्मा बनवाए ले एक ठो। अरे का दे दी है भाई यार? एकदम ठंडा पानी, ना गुड़ है ना चीनी। एकदम पानी। चाह मांगे रहे, पानी नाहीं। ऐसे तो हाथ धोई थी हम रोज। इतना ही बड़कवा होता ना तो हियाँ चाह ना पिया होता। पैसा है, पैसा हमरे पास बहुत है, खाली हम टाइम पास करे बरे चल देत बस, बाकी हम कॉफी पीत, चाय वाय नहीं पीत। वो तो तोहार लौकी ऐसे मुँह नहीं देख के लागत बा कि तू चाय पियत कि कॉफी पियत है। जौने मेर तोहार मेहरारू ने तोका गरमो पानी ना देत होई। देखा, हमरे घरे पे जिन जाए, नहीं ये खून खराब हो जाए, बहुत डेंजर आदमी है। हला ला दूसर का चाहवा। ना, हम कतई ना पियब। दो ठिन को ऑर्डर दिए रहा, दो ठे पिया, पिए के परी, अब पी के पैसा दे। एक्कौ के न देब, जौन करे के होई कइ ले। ना पीबे तो तोहरे खोपड़िया में डाल देब। तू कहे रहे, एक ही पियब, एक ही मुड़े में डाउब। अगर गलती से एक्कौ बूंद गिर गया ना, तो हम तोहका ऐसी ऐसी धारा लगवा के जेल भेज देवा ना, जिंदगी सड़ जाई। हल्के में लेता है का हमका? नहीं, बिल्कुल नहीं। हमार चाचा सांसद हैं, सांसद। है ना, रहन। अरे बाप रे, ई का भा? का भा, निपट गया का? नहीं यार, ऐसा कोनो बात नहीं बा। आचार संहिता लग गई ना, तो पावर सब खत्म हो गई। ए बड़के पापा। अरे यार, जब भी आवत है, हमें तूफान की तरह आवत है, कायदे में बोला करना। का हो गवा? वो तो बहुत कुछ है भाई। अरे यार, तू बनवारी बहुत फालतू बात कर रहा है। तोही कौन ज्ञान का भंडार खोले आ? बेचत आ चाय समोसा, घमंड इतना बा। धंधा करे आई तो घमंड तो रहबे करी। बड़के पप्पा, खाली चाह चाह सरकत नाई बाटे। हाँ तो पानी मिलाए ले, सरक जाए, नटैया में अटकत होई तोरे चाह। हम चाह के बात नाई करते, हम बात करे चाहे थे कि समोसा चाही। देख, जवन बा पी ले, समोसा मोसी के चक्कर में मत पड़। बड़के पापा, बहुत टेंशन बा दिमाग में। जीएफवा हमार धोखा दे दिए, 10 दिन होइ गए बतिये बंद बा। वैसे गोल्ड फ्लेक बा हमरे पास, देई का? तू तो चुप्पे रह, नहीं मारब गोली धाँय धाँय, इहो समझ ले, हम गर्लफ्रेंड के बात करते हैं, प्रेमिका के। तू का जनबे, उजड़े चमन। ए, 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 हमरे बाले पे मत जा, समझा कि नहीं? तू तो बोलबे जिन करा, इहो समझ ले। बाल नाहीं बा, तबो जब चली थे मोहल्ले के मेहरारुअन सब देखत हिन, कहत हिन जात हन बड़ा खूबसूरत मनई। कहत हन जात बदलिद्दर। का करी ए बड़के पापा, छोड़ दिहे, बहुत पापड़ बेले रहे, अब का होई? ए भैया, दे दे हमका सारा पपड़वा, हम ओका बेच के पैसा कमाई जाब। और हम तोहका बेच डाउब, हम ऊ पापड़ के बात नहीं करते ही। तब कौन पापड़ बेले? जिंदगी के पापड़ बेले रहे, और का? ए भैया, पहिले के प्रेमिका नसीब लइके आवत रहिन, अब नसीब देख के आवत हिन। जेकरे पास रुपया पैसा होए, बढ़िया पर्सनालिटी होए हमरे जैसा, ओकरे लगे आवत ही। हमार मूड बहुत खराब बा, और जिन खराब करे। बड़के पप्पा, 10 दिन होइ गए बंगाली बाबा के फोन किए हुए, कौनो असर नहीं करत उनके ताबीजे के। वो तो कहे रहन, 10 दिनों में आपके कदमों में होगी प्रेमिका आपकी। उनके ताबीज में अगर इतने शक्ति होत ना, तो बर्तन ना मजतन घर में। काव कहे? हमहू सझवा के फोन करे रहे उनके लगे, तो उनकर मेहररुआ उठाए, कहे, "बंगाली बाबा अबे बर्तन मांज रहे हैं, थोड़ी देर बाद फोन करना।" हाँ, काव कहे बड़के पप्पा? तब तब बूड़ गया हमार सारा रुपया। कई हजार बूड़ा भैया? 11 रुपया पूरा के पूरा दिए रहे बड़के पप्पा। तब का बूड़ गया? बूड़े तो हो, जौन ये तनी बेरोजगारी में खाली 11 रुपया के चक्कर में लोगन के चूतिया बनाए बनाए के ठगाता है। वो सब चुल्लू भर पानी में डूब के मरे, तहूँ कलुआ इतना होशियार होए कि ये सब काम करत है। तो का करी बड़के पप्पा, कुछ सूझत नाई है। वो हमें कहत हिन पढ़ाई में कि तू बहुत कमजोर है। बड़के पप्पा, ओकर तो मैथवा बहुत मजबूत बा, तबो हमार वैल्यू ओकरे समझ में नहीं आवत बा। अरे कल्लू बेटवा, धैर्य रख, समय के पहिया घूमे एक दिन। बड़के पप्पा, अगर फूल गेना हमका ना मिली तो हम बवाल कइ देब। जब खुदे किहे रहो पसंद तो सवाल का करबो, जब टूट गवा दिल तो बवाल का करबो। चलत ही बड़के पप्पा। अरे रुक रुक भैया, हमहू चलत ही। ए, पैसा दे के जा, कहाँ चलत ही? ई बतावा, चेक चलत है? तोहसे जैसा फटीचर मनई चेक लेके घूमत है, वो 5 रुपया के चाहे बरे। ऐसा है, हम बहुत जिम्मेदार नागरिक है देश के, हर काम व्हाइट में करी थी। हर काम हम टाइट से करी थी। पेटीएम है? नहीं। फोन पे? नहीं। गूगल पे? ई का होत है? बहुत चूतिया दुकानदार हो यार, कुछ रखे हो नहीं हो। 10 रुपया दे, नहीं तो कुर्ता उतार के जा। काहे? कुर्तवा से काहे वसूलबे? ओका हम फाड़ के पोछा बनाऊ, याद रहे केहू दिहे बा। पैसा दे के जा, नहीं बड़ी मार मारब, इहो समझ ले। छुट्टा तो नहीं बे दोस्त? दोस्त मत बोले। अरे यार, छुट्टा नहीं बा। तू दे, हम देई थी। अरे तोहरे लगे छुट्टा ना होई, ना दे पउबे, बाद में दे देबे। ए, नोटिया कितने के बा? 2000 के। अरे यार, तू हमका 10 रुपया के खातिर हमका मार दिहा, हमार कलुआ हो तबहीं बताओ तोहार। देखा भैया बहिनी लोग, 10 रुपया खातिर ई चाह वाला हमका मार देत। और हाँ, ये वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा आप लोगन के खातिर। वीडियो कैसन लगन, कमेंट करें, शेयर करें, लाइक करें, अच्छा लगा हो तो सब्सक्राइब जरूर करें। हम अगले वीडियो में मिलब।